इतना टाइम होइ गया भाई, लौंडुआ नाहीं, नाहीं, पता नहीं कै बजे काम लगावा थी। सुबह पैसा ले बिना तेज रहा थी बस। फोन लगाई तो बताई इनका हम। हेलो। हेलो, हाँ प्रधान। अरे लौंडे, काम वाम लागे कि नाही? काम वाम लगबे करे, लेकिन पैसवे नहीं देते, काव लगाई? अरे पैसवा काल गए है, निकाल के लाए ना। लाए हैं? हाँ, अब जौन है पैसा ले, तुरंत काम लगाओ, चकोर बने का है। चला ठीक है, सबका लिया के आवत है फिर। हाँ, जेई साहब को जौन है डंडा पड़ा है, तोका सब का पता, जो तोका सब पैसे पैसे जौन है चाहिए। अब का करी, सब पैसवे मांगत रहत हैं, का करी, केहू अउबे नहीं करते। आवा, पैसवा देब ना हम, आवा। चला ठीक है, आवत है। हाँ, सब लिया है उन्हें लौंडों सबका। चला ठीक है। हाँ, लिया के आओ, फटाफट पहुँचे, चलाओ जौन है काम लगाई हुआ। ना पा जोखा है, ना काम करबे तो कहाँ पैसा मिले? ठीक है, आवत है। ठीक है, ठीक है, आवा जल्दी। चले, प्रधान का फोन आइ गया बाटे, नरेगा लागे, पैसा वैसा दे दिए तब नरेगा लागे। चले, उन्हें लौंडों देखी कहाँ बाटेन। कहो राज, कहाँ गया यार? का भैया? अरे प्रधान फोन करे रहे ना, नरेगा लागे यार। प्रधान गए लुआटे, तू गए लुआटे पे। कल बाजार जाके रहन, पैसे ना देन प्रधान। अरे यार भैया, काहे गरमात आ यार? पैसो आज चला ले ला, चाहे बिहान जाया, चाहे जिन जाया। यार। काहे तो वहाँ कहना हो, पहले पैसो दे दे लगाया। चला, चल तई फिर। उन्हें शिव को बुला ले जाई। हाँ, बुलावा। आवत है। चला ठीक है, उन्हें जाते बुला ले। कहो शिवा यार, कहाँ गया यार, निकला यार? का बा भैया? प्रधान फोन करे रहे ना यार, नरेगा लागे यार। कहाँ नरेगा लागे? हियाँ गर्मी से इतना गांड फाट गया है पूरी में। अरे यार, यार लौंडोन का होइ गया, सब उल्टा ही बोलत हैं। पैसवा के दे? पैसवा प्रधान देइहैं बहिन। तू देबू, बड़का मेठ बनी बाटू, जा प्रधान कह दे, कहूँ न जा नरेगा ओरेगा में। बाजारी के पैसा ना देते, नरेगा लगवावे आए हैं। चला यार, प्रधान बुलाए हैं, पैसवा देबी ना, चला, आओ चली जाए। चला, चल, तई इतना चरौरी करत है। चला। अरे जय राम प्रधान। जय राम भैया, जय राम। बैठा। अरे यार, जहाँ रहत है तू लंठइये करत रहत है एकदम। अरे हम सोचे हमका कहा, कहाँ बैठे। तोहका कहेन कि हमका कहेन है? हमका कहेन, पूछ लिया। मारे चूता तोड़ देहा यार गिरवाइ के। अरे यार, बैठक चाही, आराम से बैठक चाही, तोहरे सबके तो झगड़ा ही जौन है होत रहत है। चला, तोहन बैठा रहा है अब। प्रधान जी। हाँ। ऐसा रहे, पैसा देबे तबे काम लागी। अरे पैसवा तो हम देबे करे, पैसवा निकाल के लाए, काल ना रहन भाई। लावा द्या। कितना कितना है तोहरे सबके? अरे सबके मिला के लगभग है 3000 रुपया है प्रधान। 3000 रुपया होइ गए हो, कहाँ कहाँ खटे रहे हो? अरे यार, कुल खटवा के रोक लेबे तो बाढ़े ना। ई कब कब को पैसा बा हो? अरे ढेर दिन के पैसा होइ गया बा। अरे हम कुल देते चला गए हैं। कहाँ दे, 15 दिन से पैसे नहीं देता। पूरा पैसा देबे तबे काम लागे, नहीं भैया सब ना लगाइए, हम ना लगाओ, जाती घरे। हाँ ले बा, हमका चूतिया इतना बनावत है। हुआँ काम लगा रहन, हुआँ के देहे, हुआँ काम लगा रहन, हुआँ के दिन। दे दे, दे कहा ये है, दइन दे जौन है, फिर हिसाब किताब आगे समझत रहो। हाँ ना ले भैया, पकड़ा, पकड़ा, ये 3000 आई, बाँट ले जाया। ले आओ, तो कितना भरा? हमारे 1000 रहनी। आओ। 1000। ले। हिसाब बराबर है कि सबका ना? हाँ, हाँ। चला लगावत जा काम। चली? हाँ, पैसा पाई जा, बिहान से चाहे आवत जाए, चाहे जिन आवत जाए, हाँ? चला लगावा जाए। हाँ, चला। चला। कहाँ गए तोहरे बुढ़ऊ? बुढ़ऊ त पारा गा हैं। पारा गा हैं? तोहरे खेते में काम लागे जात बा, उ जौन है चकरोट बने। अच्छा। हाँ? अब वहीं से बताइ दू, हाँ? ठीक है, बताइ दे। हाँ, चल तही काम लगावे। ठीक है, जा। ओ भौजी। हाँ। कहाँ जात रहू? जात रहे कपड़ा धोवे। हमका ला कुल्ला करे जात रहू। का कहा? कुछ ना। चला जाइए से। दुल्हनिया, ए दुल्हनिया। एका न कोनो काम, न कोनो बूत, पता ना का चूल्हा में घुसुर गया था ई, न कतौ बैठी रहे कि हाँ कोनो काम बूत कैली। ए दुल्हनिया! का बा बाबू? अरे तू जब देखा तब नहौना में घुसरी रहत हू। का भा? का भा, का भा, कह के घाम में चला आवत ही परेशान, एक लोटा पानी नहीं दे सकतू तू हमका। चला दे दे। चला दे दे, तोहार काम चुकबे नहीं आवत, 12 बज जाले चूल्हा बर्तन ये सब करत रहत हू। चला जल्दी से। का कही बाबू? हाँ। उ नरेगा में काम लागा है, अपने खेते में चक रोड बनता है। नरेगा में काम लागा है? हाँ। अपने खेतवा में काम होता है? हाँ, चक रोड बने। चला पानी दे, एक लोटा पी ली, फिर जाई हम जात ही। चला ठीक है, चला। चला। ये तो प्रधान हमरे खेतवा में काम लगाए दे हैं, यहाँ चली देखी तो कौनी के लग जात है, नहीं पता लग हमरे खेतवा के लग गया बिचवा की। कहो सजीवन। हाँ। यार, ये बनवाई क्या है? ऐसे चकरोट निकरे, या ये जाए के वहाँ मिल जाए, ठीक है? हाँ। वो आगे चकरोटा या जो ना दिखाता है। हाँ। हाँ, ऐसे ना बाटे, ऐसे जाके मिले, ऐसे बनवा। चला ठीक है। हाँ, ऐसे जुट जाए जो ना है, ज्यादा बेर ना है, कम होए। आओ, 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 जा। जा, जा भैया, जा, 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 जा। हमारा भैया, जल्दी, जल्दी, फटाफट मार रहा। बतावा ल्या, हमरे खेते लग जाता है चकरोट है सबके। कौनी के लग जाता, जाए देखी, बताए भाई। ये सारन प्रधान में पगला गया का? बीचों बीच खेतवा के लग जाता हमरे। रुका ससुर भाई, तो सब बताई थी आज हम। हमरे यहाँ आजा बाबा के जमीन ससुर सब बीचे चकरोट लग जाता है। हाँ, का हम प्रधानी तोरे गाँव में गा दी थी हम, बतावा, एक पूरा खेत हमार, पूरा होके चकरोट लग जाता, पूरा हमरे खेत गाड़ मार देता ससुर तू। रुका रहा, आज हम बताई तो आज हम। अरे सारे कौन है रे हमरे खेतों पे मेरा बांधा होता बीचों बीचों में, हाँ? अरे का कर गए ससुर, गाड़ मारा पहले, हर बंद कर। नहीं, एक ही चकरोट ना जाए। प्रधान की गांड ससुर के। पहले तो सुनत ना है, फरुआ बंद करे, काली तुरंत का हम। ए, टोपिया हवा, फरुआ बंद कर सारे। प्रधान यार, काहे आप तो क्या है? प्रधान गांड हुआ, कौन प्रधान? खेत हमारा, हमरे बाप का रहा, आजा बाबा मर, ये सब खेत में काम करके हमारे खेत में चकरोट लग जाता है। ए लौंडे, करे मनते काहे ना तो रे? हट बे, बुढ़वा कहीं के। ससुर हम ही उलट जाती, अगर चकरोट ही लग जाए, बस हमरे ऊपर माटी फेंक लग जाए, जान ले। ई ससुर हम पहुंच जाते हैं, हमरे ऊपर से लग जाते, चकरोट लग जाए, देखी थी आज हम। हट जा काका, नहीं चाप देब, निपुर जाबे। अरे ससुर, तू हमरे चाप देबे फरुआ से। और का? अरे तोहर मारत कहे नहीं है। अरे प्रधान का डर बाटे हियां। प्रधान का डर बा? कैसन डर बाटे? कैसन डर बा बोल? हमरे खेते भाग जाइए सब न मिला। भाग जल्दी से। अरे तोहर सुनत ना है रे। हे लौंडेरी, अरे ससुर, तू सब मनबे ना लागत है। भाग यहाँ से, भागो। ए लौटो पिया हुआ, भाग यहाँ से। अरे ससुर, मारे, मारे खेत। अरे, चल सारे प्रधान, ये शायद ना मानिए, प्रधान के गांड मारा। भाग जल्दी, भाग जल्दी, तो भाग। कौन मिल, ससुर ऐसा ना मनबे, भाग जल्दी मेरे खेत सब ना मिले, भागो कहत ही। का बा हो? का बा? हाँ? अरे हे काका, के काका, का बात यह है, बतावा? अरे का भा प्रधान, तू है कि हमरे बीचों बीच खेतवा चकरोट लग जाए बा तू? अरे जब ओ दिन यहीं नापे आए हैं। के यार है नापे एक की? अरे सेक्रेटरी यार है नापे। सेक्रेटरी गाँव हुए, हमरे खेत चकरोट ना जाए बस। नहीं, हमरे जाए तो। बाप दादा पुश्तैनी जमीन ही आटे। यहीं जाए। कैसे नहीं की जाए? जाए, काम अगर करो। नहीं की लग गया तो हमारा लहास बिगड़ गुजरे की जाए ना खेत जाए थे। काम करके बन के देख, प्रधान का तीन भलाई है तो हम नहीं, जाए यहीं की काम करो। अरे प्रधान हम कही तो भलाई ही में है कि हमरे खेत चकरोट जिन लग जा। अरे, जे यहीं पास आए तो का खोपड़ी एक लग जाब हम? अरे, ओखी नलवा का ना पास कर पाया है तू। अरे, तो हम कागज बनाई था। कागज बनावे से कौने हम प्रधान बने है ई खातिर? गरीबे के ऐसी तैसी कह देबे खेते के तू। गरीबे के नाही करता ही, सरकार के आदेश का पालन करता ही हम। तू आज्ञा का पालन कुछ नहीं करता है। हमारे एक कूला खेत है, बस ये कहे, हमारे ये कहाँ से सनक सवार होता है, बस जाने रहा तू अब। तू सब काम करो हो, कैसे काम करिए? हे लौंडेरी, बंद कर दो ना सारे। ए प्रधान, हम जान ले, हम भाई लाठी उठे, तू हमारे गोसा जी लगवा बताए थे हम। ए बुढ़वा, भगला इधर से, भगला। काम प्रधान देख ला, ये गलत होता है। अरे तू सब काम करेंगे जी, सुनो बबरा देंगे। कैसे तू एक मन का लागत है? भाग गई, भाग जल्दी। प्रधान तो काम, कहाँ से ही सब प्रधान बना, हाँ? अरे वाह। चकरोट गवा, हम खाती तो का मैं लास्ट से गुजरे पड़े, तब चकरोट जाए, आज के बाद तब चकरोट ना जाए। ए, लौंडे! करे तो हम मनते कहा नहीं रे? अरे ससुर, काम में काम, काम में काम लगाए, हाँ? काम में काम लगाए, हाँ? अरे सारे कौन कहे भाई ना मानता है रे? ए ससुर, ये सार ना मनिया लागत है। भाग जल्दी यहाँ से। भाग जा खाती तुरंत। अगर, ए टपिहवा, तै काहे नहीं सुनते रे? भाई से प्रधान है, का दिन घर संभाल ले, तुम्हारे खेते चकरोट ना जाए बा। अगर ससुर एक ही तू सब चकरोट ले गया, आज का तो भाग, अगर एक ही चकरोट ले गए। प्रधान तो काम कहा थी, अगर हमारे खेते तोका चकरोट ले जाए बा, हमरे लहास से तो गुजरे के पड़े, तब चकरोट की जाए। अब हम ही वाला रहता है आज हम। देखी तू कहीं चकरोट ले जाते हैं। ठीक है, ठीक है, बोला तू। बोला, 2 मिनट रुक जा बस। हाँ, हाँ, तू लइके आवा, देखी थी, देखी कहाँ कहाँ आवत है लार के बंडर हरे। का हो सजीवन? हाँ। ये बतावा, ये तो साथ हमहू दो तीन डंडा मारिस। मारत तो है बुढ़वा। हाँ? एनहू के मारिस, एनहू के मारिस। भैया बहुत तेज पिराता है। पिराता, एक काम करा। हाँ। एका पकड़ ले। हाँ। ये महुआ के पेड़ बा। हाँ? यही में कहुनिया दू जने हाथ पकड़ खींचा। मार साले के बुढ़वा गाँड़ लाल हो गया, बताई। चला। हाँ? हाँ, चला, जौन होए हम थाना पुलिस चला, देख पकड़ जल्दी, चल, चल, चल। बुढ़वा, बुढ़वा, पकड़। करे तो हम फिर आइए। ये सारे एक तो ना मानिए। भाग खाता है। पकड़, पकड़, पकड़। पकड़, पकड़, पकड़। अगर ससुर हमका छोड़ दे, तो तोरी लौंडिया कैसी तैसी मारे, तोरी लौंडे रे की। पकड़, पकड़ बे। अगर ससुर तू बुढ़ापा मने परेशान करबे ना, रहा ससुर तो हम बता देगा, हमारे खेते तुझे चकरोट लग गया। रुका तो कहा पर, ए प्रधान, इनका लौंडे इनके पर रोक ले, कहा तही। पकड़। प्रधान हो। ला, ला, हाँ, प्रधान, प्रधान को जो है, चार लाठी मारे, प्रधान, प्रधान है, कहा? अगर प्रधान खातिर हमें कुछ हो गया ना, लाठी ला। हम कहा था ठिकाना बता देते ही। प्रधान का ऐसी तैसी, प्रधान का मारा जौन है। ए प्रधान, अरे नहीं हो, ए प्रधान का आदमी ना कहाँ लाल हो गए। प्रधान और तेज मारेगा सारे का। जौन है, मारे हमारा चीतल लग। अरे प्रधान गलती ना कर भैया, ए प्रधान का हाथ है, बहुत तेल लागत है। तुम मारो। एक काम फरुआ का गणिये काट लिया। नहीं प्रधान गाड़ी कटम है, कैसे का तो बुढ़ापा मने परेशान कर देबा तू भैया। पहले गाँव ला। अरे नहीं हो, अरे नहीं हो, ए प्रधान छोड़ा ले भैया। उधर ही पड़ता मारा, उधर ही पड़ता मारा। एक सारी, सारी गर्मी। ए प्रधान बचा लो, प्रधान तो कहे ना जान ले लेबे, लेकिन मेरे खेते तो आज तक रोज जाए ना बता देता यार। ए भगवान बचा ला। अरे राम हो, चलो बुढ़ापा मार मार परेशान कर देता है। रात में तुमको पाई बताई तो बता, प्रधान का हाथ लग अगर तू जीत गया ना, तब तो काम बताई थी हम। पहले ता गणिये लाल कह, जब तू काम मरबे हम कर। ससुर मैं गाँव लाल कह देबा, सारे लाल किले दिखाई जा रे। बचा ला, ए प्रधान बचा ला, ए प्रधान। ए प्रधान भैया बचा ला। बस, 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 बस। हाँ, का बात है, बोला। अरे भैया, मैं कहा था, हमार गाड़िया झील लाल करावा, बीचों बीच खेतवा चकरटवा ले जा, लेकिन हम आयु कहती है, कहती जमीनिया छोड़ दे बस भैया। आ गया लाइन पे ना? हाँ भैया, हमार गाड़िया पूरी लाल हो गई। लाल करवाया सब भाई। अरे बतावा ना। तू सब कमा रहा, हम गाँव प्रधान, हमहू कमा रहा। अरे तो भैया बतावा, तू प्रधान है तो कई बार जितावा जात के बीचों बीच खेतवा चकरोट लग जाए तू। अरे तो सरकारी जमीन जोते है, काहे जोता, जोतत नहीं जाने है? अरे तो भैया हमारे राजा बाबा जोतत बोवत चलावत, आज हम का करी बतावा? तो राजा बाबा लंठाई करें, तू लंठाई कर दे। अब देखा तो हमारा आधी उम्र बीत गया है, लेकिन क्या करिए, हमारा लड़कन बच्चन चला झेल लिए जैसे हुए भैया प्रधान। सरकारी जमीन है, ओको छोड़े के पड़े ना। ठीक है भैया, छोड़ देते। ये क्या कुछ मुआवजा उआवजा मिले हमका, बैठे पेंशनिया तो मिले। वो हम ही ना, वो पहले ये बात करे होता तो हम तो आज सारा काम करा दिए। चला ठीक है भैया, तोरे हाथ जोड़ते ही हमका ज्यादा ना गान के भबात या भैया हो। ले, भाई, ले, ले। जा, ये भाग जा, जा। भाग जा, काम करे दे हमको सबका। अरे राम हो। चलो, चलो, काम करा, चलो, काम करो।